जाई देखी बिलान दसवा कहाँ है, मिला तो कुछ वही दुइ बात बतवाई। बिलान दसवा रे, ई कहाँ लिहा जात हिस? जपा करत रहन तो भागत ही भाई। अरे वो बच्चे होकर जपा उपा ना कर, तोर बुद्धि ही छगड़ी मुर्गी में लाग रहत है भाई। ई बतावा ना तोरे लगे काम है। का भवा? ई कहे ना कि जैसे हट्ठा कट्ठा हई हैं दोनों मिला। वो तो है का? तो ना हुए जंगल वाला रस्ता चल गए है शायद। हाँ। हाँ। तब? और जवन तोर दादा बंदुकिया धरे रहे, है वो कि है तो वही से तो जबा करी थे, दाग दी थे, काव काटी, अब घर में दाग दी थे। तो एक काम कर। हाँ। कई ठो है? दुई है? दुई ठो धरा है। तो चल ना। और कुलई सहित परदेसियो बहुत आए हैं। हाँ तो? और चल लूट फातिया करा जाए और का हो? नाही, कुल नाही ठिकाए भैया, बाझ जाबो, बंदूक हमार हुए, हम बाझब। का बचबो? का बाझब? हाँ। अरे बे, कहूँ पता चल जाए तो कौन मेर के मार परी, याद करो थनवा वाला। कुछ नहीं मार परी, हम हन। हाँ। परी तब हम्मे कह दिहो, अकेल हम मार खाई लेबे। तब जिम्मेदारी रही? बिल्कुल पूरा जिम्मेदारी। बंदूक ही जान लियो, आज से तोहरे हो। बिल्कुल, निशा खातिर ना हो करे लिए तुम। हाँ। और कुछ करे नाई, अगर कुछ करबो नाई, तो आगे नाई बढ़ पाएबो। यह छगड़ी कटबो, मुर्गी कटबो, ये हम रह जाई, जीवन बीत जाई तोहार। हाँ। तब? तब ला बंदुकिया देखी, चलत है बढ़िया? चलत है बढ़िया। तब लाओ चल। हाथी बाहर आई दी। अबहीं टेम है। चल, कुछ 10-5 हजार के झोल तो हो ही जाई दुनिया भर में। क्या जानी लाखों 50 हजार का हो जाए। हो जाए, हो जाए, रुका रहा। और बगैर रिस्क लिहा कौनो काम होई नहीं। वो तो ना आई। तब मेहनत करबो, ईंटा गारा दियो, 300 रुपया मिला था, का होई भाई? कुछ ना आई। तब बड़ा काम करे पड़ी, ला बंदूक। तो बहुत करारा करारा है भाई। ये जाना ना है। ये मत दुई गोली लाग। बाहर कर, बाहर कर, नली बाहर कर। अरे ना आई लोड की, हाँ ना भाई। अच्छा, अच्छा। हाँ। अब जैसे एका मारे ले, ऐसे सोझवाओ सीनवा पे यहाँ, और मार दो घच्चे से जुड़ते, कहो तो दाब के देखाई। नहीं यार, ना दाबे। हाँ। टांगी? हाँ? टांग? टांगी था यार। बाय चौदह यस टांग। यह मतलब। अब एक काम कर। हाँ। चल चली। हाँ। जंगल में। हाँ। अंगौछा ना है तोरे करिया? है तो। अच्छा, तो चल। जौन है, वही रस्तवा पर बैठा जाए। और जे सार आवे, धाई दो जुरते सिनवा पर। और जवन नहाए, पैसा, मोबाइल, गाड़ी, जुरते छोड़ दियो। वो अम्मा ना आए दुख धा यार, साथ दियो बस। अरे बिल्कुल तोरे साथे हम यार। धरा धरा मुरचान जात रहा। का फायदा नहीं करी? हाँ, अब जैसे मान लीन कोनो बात पर जे केहू दाग वाग दी तो, जैसे गुस्सा चढ़ जाए, केहू मारी दी। तो का होई? बाझे वाला सिस्टम। का बचबो? तब ठीक है, का करे? चलो। चल भाई, इधर हमरे मामा के लड़का विधायक है। तब का यार, कौन खटका है तैका? चलो। चल। वैसे बहुत रास्ता चालू है, चालू मगर तो है। अबहीं कौनो साले देखाने नहीं हो। अरे देखाए तो परे, मार जब गोलियां जुरते छितराए जाई। हाँ, चूके ना। बिल्कुल नहीं फौरन मारे तुरंत। तब ऐसे रोडवा खड़ा रहबो तो दूर इनसे भाग जाई है। तब वैसे बगले हो जा। आओ यहीं लुकाए जाओ, और जे आवे जेका ठोंक दी ठाए से। या है किनारे तू खड़ा हो, बस यहीं रहा हो, कौनो दिक्कत ना है। गाड़ी का आवाज आवत है रे। आवत है? हाँ, गाड़ी का आवाज आवत है, बाहर निकाल। ए, रुक रे, रुक, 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 रुक। कनपटिया धर जुरता है। धरे हैं ताक, निकाल, निकाल, भैया? निकाल, मैं का लिहा है, पैसा निकाल। जतरा धरे हो, निकाल दियो ना, मार दे बलिया जुरता छित्तर भुवन हो जाबो, कनपटिया। चूतिया, जितना भी सामान है निकाल, तो बताई। यार देखो, कुछ है ना हमरे लिए। साले रे, 5 लाख, वो 1 लाख के गाड़ी ले, हरामी साले, पैसा लेके नहीं चले चाहिए। अब ना है तो कहाँ लेके चले? गाड़ू साले, हरामी चेक कर, चेक कर। चेक कर बे। कुछ ना है भैया, वो चूना हुआ। एक आ रे, तो चूनक ट्यूब सिर्फ रखे है। पैसा ऐसा ना है रे? ना है। ये यार बेवड़ा देखात हमें लागत है। बेवड़ा तो है। हाँ, बिल्कुल प्योर बेवड़ा देखात। कहाँ जा रही रे? जा रहे हैं घूमे जंगल में। अच्छा जा साले, मगर कानो कान खबर ना चले पावे कि ऐसे जौन है कोई आवा रहा है। ऐसन गोली मारब ना कि दागा भिया जाए के अयोध्या में गिरी मुड़वा। जा भाग साले, जा भाग, भाग। चूतिया ससुर पता नहीं कहाँ सारे आए जाते। नाव ले लियो तो जिंदा नहीं रहबो। लाई जा सारे घेरा के धरी ले। बहुत। कौन मेर का यार बलाइ लइके आयो तू? चूतिया बनावत हो, ऐसे कमाई करबो? अरे तो हमें का पता रहा यार कि बोहनिया में जल्ला हो जाई। बोहनिया में जल्ला हो जाई, मारो सरिहन में पूरा एकदम सिस्टम खराब कर दियो। चल भाई, टाइम बहुत है, आओ, हल्का ना फिर से कर। ऐसे लुकाओ फिर से, क्यों तो क्यों आई फिर। अरे हो आर्यन, खड़ा हो, चपक के एकदम ना रहो, अंदूक बंदूक कहूँ घूम जाए। मने हो तोरा दांते काटी थे रे। तू जाए ऐसे खड़ा हो यार। बिलान दसवा, आवाज सुन परत है गाड़ी का है। चल। आ जा। एक बगलिया तैरा, एक बगलिया हम। ए, रुक, एक। रुक ना, मार दे, पंचर हो जाई। कहाँ रहे रे? का बा तोहरे? कहाँ रहा थे? काहे? कहाँ रहा थे साले? काहे, काहे करत हो? अरे। पर अब छापा लुट जाबो जुड़ता है। घरे रही था। हरामी साले, कहाँ जा रही? जा रहे नानी के यहाँ। चल पैसा निकाल। पैसा कहाँ है? पैसा कहाँ है? गाड़ी खड़ा कर। हम कबर करी था, तय का कर। दूरे करे ना भैया। दूरे नहीं करे में रही, ऐसी देर लागत है हमरे। उतर बे। ए दादा। चूतिया साले। निकाल रे, निकाल जो है, निकाल। पकड़ रे, का पकड़। बप्पा देहनी नानी के दिया। अरे पियल दिया, फिट रहा जाब। नानी। नानी, नानी, नानी खिया दिए जात हो, नानी खिया। नाना खिया पे कर्जा लिए दिए। निकाल रे, निकाल, फटाफट निकाल। रहा दे बाबू। निकल बे। एक ठो ले लो, एक ठो रहा दियो। हे, धर रे, धर सारे कनपटिया। हले पकड़, इहो पकड़। मार दिया ना, जो ले सारे पकड़ पैसा बा। ओ। भैंस खूंखार लागत है। अब ना आए कुछ भैया। वो का, हमें का? वो कुछ ना आए हुए। रिमोट हुए रखे, नानी के टिपे, अरे दादा। नानी के टिपे रिमोट हुए। ये भी एक रिमोट हुए। मार दी गुप्तांग, छितराई जाए। का है, का? रिमोट हुए भैया, अरे रिमोट से जो है बाहर निकाल। रिमोट का करबो तो? निकर में। अरे निकर बो यार। ये साले रिमोट धर रे। रख। चल निकल, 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 निकल। अब कहूँ दोबारा सुनाई पड़ा सांस ना लिहो। मोबाइल मार दे। मार के मोबाइलिया छोड़ो, सांस ना लिहो जरा सा। नहीं तो बच नहीं पाइबो। तो तुम नवा आए हो का? अरे नवा पुराना पूछो, जाओ निकलो। कितना है रे? भगवान जाने कितना। अब चली घरे अब। सार घरे जाए खाती आयन है। अरे देर हो रहा। रुक बे, बे। कितना है निकाल देखी। चला बे निश्चिंते घरा गिना जाई। हम बिलांदा लोड के हाथ धर जब जुड़ता है, तू मेरी जाबो, छुट्टी हो जाबो वाला ज्यादा परपंच के होता हो। तो मने हम का चिरई मारे वाला लिहा? लिहा हो चाहे ना लिहा, हिसाब करो बताई। पकड़ो। एकवा गड्डिया। हाँ, कवा गड्डिया जानो गिर गवा यार। हाय, हाय, हाय। पकड़ का। तो लमसम बराबर है, बराबर है रे। हाँ? दुई गड्डी रहा, एक धर, एक ठो। ये हमें ना धरब, ऊ वाला हम लेबे। ले है, लेबे। हाँ, तो ललची हा सारे, जीवन भर तो ललची हा हिस। तब अब का करा जाए? टेमियो होई गए। टेमिया तो होई गवा। और ई एक काम कर। हाँ। ई लाख और 50,000, ई 10-20 हजार से कुछ नहीं झांट उखड़े वाला है। हाँ, कोनो लंबा गेम चल खेला जाए। लंबा जैसे हाँ। का हो? लंबा मतलब ई है कि जैसे तोरा दिन बैठा है, जैसे चल, कोनो दमदार पार्टी हियर, और लड़का बाला जोड़ पाला और किडनैप करा जाए। हमरे मौजो प्रधान यक्के लड़का है, एकलौता। हाँ। हाँ। और पैसा वाला है? पैसा वाला है कि मने कतरा पैसा है? तब सारे काहे देर लगाए है, चाहे काम कर, चलो ही लड़को किडनैप कर ली। हाँ। ठीक है, किडनैप करे के बाद में लाओ 20-25 लाख, 50 लाख के डिमांड कर ली। हाँ। और लाइफ सुधर जाए। ए रोज रोज करे ना, आई फायदा क्या है यार? फायदा है भाई? वह तो यक्का चक्कर। चलो हम दुनिया परपंच करो, हाँ। मारो पीटो, सारे सरापत होई हैं। ठीक है, चलो आओ चलिए। यक्के दिन लाओ बड़ा गेम खेल दी और हम फाइनल हो जाए काम। हाँ, वही बादे में यहाँ जोन करे के कह लिया जाए। चल। साला हरामी जिम करत है हो, आर्मी वार्मी जाबे है। हेलो, कहाँ धसत हो तू? प्रधान के लड़का यहीं आते ही कहूँ जानो जिम के तैयारी करत है, कूदत उठत है, ऐसे कुल सपाट उपाट मारत है। आओ, यही लागे ही उठाए लियो, आओ जल्दी फट से आओ। पता नहीं साला कहाँ रह गवा। का भरे? का भाई का? पियल देव जुड़ता है, अनहर हो जाबो। भाई का बतिया बताइबे? चिल्लात हो। अबे भाग जाइए, वहाँ देखो इसी। का करत है? प्रधान का लड़कवा हुआ। यही हुआ? तब ऐसे क्यों है ये ना? यही बनवा, यही कह रहे? यही का कह रहे। अजस कहा हो? हाँ? एक ठो बेहोश कराला दवाई धरे हन। अच्छा। 10 मिनट के लिए बेहोश हो जाई। हाँ। और पट दे सुंघाई, ऐसे अथवा में लेके, ऐसे नकोप धई दी, और बेहोश हो जाए, उठाए के बस लेके चल जंगल में बांध दी। तब सारे के होश में कई के वही से नंबर ली प्रधानवा के। हाँ। कि है नंबर तेरे पास? ना, नंबर तो ना है। चल, चल, देर ना कर भाई। चल। मिर्गी आवत है रे। मिर्गी ना आवत है, जिम करत है सार। देख लिया? कवन दवाई रहो तो होशिये नहीं रहे। चुप, सारे नहीं कहे। उठा, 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 उठा। उठा, टंगियाई ले, टंगियाई ले। हम दोनों बंदूकिया ताने हैं, मान ले कहूँ होश आओ तो मार दे, छितराई नहीं। लिया रे। अरे चल सारे जल्दी। ये बांध दे, बांध दे, ये बांध, बांध दे। फंसाई करे? अरे फंसाई गए तब बांधाओ। के हो भैया? खड़ा हो बे। पियल दिया जुरता छित्तर बोन हो जाबो। धरबो बंदुकिया सार। बंदुकिया का धरी? के बनाई? अब्बे सार चार आदमी आइ जाए तब बंदुकिया कामे ना आई। ए भैया, के हो? तोहार बाप होई। हमार बप्पा घरे है। तोहार बप्पा घरे हैं, हरामी है, लूट लूट प्रधानी के रुपया धरे हैं, गाड़ी में खोसिए हैं। पकड़ रे बिलान, दसा लाई ताल। हम का मार एक फूंचा मर जाबो अब्बे। पकड़ सारे पिछवा। पकड़े हन। घरे जाए दो भैया, मैं। घरे जाए दे, घरे जाए लाइन है बलाई का है? चूतिया साले, सारा कसर कवन मेर बान्हा थी सारे? ए भैया, थोड़े धीमे बान्हो। हाँ। अब्बे ढीला और कसका है। अब्बे पता लागी तुम्हें बच्चा हमार। जवन प्रधानी के पैसा लूट लूट धरे रहे ना, अब्बे सारा पैसा गाड़ी में तोहरे खोस दी थे। मौजो खो तोहरे सबका। वैसे तुझसे का मतलब है? अरे प्रधान हमार पप्पा है, कैसे जान पायो? बंदुकिया पकड़ सारे, गरु है तरा, थामे नाहीं मिलत। तो जाए दियो भाई। देख, लुअट है साले, तक जाए जो उड़ जाए खोपड़िया। अरे तो वैसे हाँ, बाबू। यही रही। यही रही। यही रही। ऐसा करो। अपने प्रधानों का नंबर जानत ही थे? प्रधानों की बप्पा का। बप्पा हुआ हमार। अरे बप्पा है। हाँ, तो वह चीजिया। नंबर जानत ही रे? तब मैंने बप्पा का नंबर ना जाना। मोबाइल ला रे। नंबर बोल। 89। हाँ। 74। हाँ। 99। हाँ। 79। ए, ये तो फिर रहा है यार, कुत्ता प्रधान लिख के। सही बताई थे भाई। अच्छा, चल लगाओ, चाहे जोन फिर रहा होए। जाए दो बाबू। या खूंचा मारब जो तो बैंड हो जाए, चबत जाबो ही पेड़वा में, साले। देखा तो साला फोन अब उठा। Hello, hello. Hello. ए बप्पा, हमें बचाई लियो। का? का है बच्चा? चुप। तुम बोल दियो पहले। बोल, बोल, सारे बोल। हेलो। पकड़े हमको। चुप रहो, नहीं तो पियल दे उखड़ जाबो अब। हेलो। के हो? तू? के हो? अरे केउ नाई होई, तहार बाप होई। किडनैपर होई सारे, बाप का। किडनैपर होई, किडनैपर। किडनैपर हम का करी, किडनैपर हो तो? तू का करो? तोहरे बड़वा कहिया उठाए लाए न जंगलवा। बप्पा। उठा, बड़वा? हाँ। चुप। ये तो हमें लड़का को जिया आवत हो। तो उहे कही था, इकलौता है तो बाड़े तो कहा जात है, तो वही उठाए लाए। वो का उठा ले गयो है? हाँ। वो तो कह रहा हूँ जिम करे कहूँ। ए, प्रधान, अरे यार, परपंच ना करो, जौन बात कही थो का करो। कहा, बताओ। एक बात बताई, पकड़ के लायन है, अब यक्के लड़का है, 20 लाख रुपया लोकेशन तोहरे पास भेज दीत है। अगर जिंदा देखा चाहो तो लइके आओ, नाहीं तो इनका इतना गोली मार देब गंड़िया से लेके मुँहा तक ना कि छितराई के ही और खोद के गाड़ दे, पता ना पइबो। हाँ, कि कितना गोली लाग है। तो जानत ही पहले हम प्रधान होई। चुप। अरे साले, परपंच रे कर सारे, ले अपने लड़का बतवा, बोल रे। हेलो। हेलो, हाँ गोबरा। बप्पा बचाई लियो हमें। मार डरिया सारे मिला करी। सारे कहबे सारे, हरामी साले। एक जने करिया करिया चाचा है। चाचा है? हाँ। गाँव में गोली मरवाई था। अरे वो का 20 लाख कुल मांगत है। 20 लाख? 20 लाख तो हमरे नाहीं है भैया। तो अम्मा का चीजिया उजिया बेच डारो। ये देखो कनपटो धरे है। टेंशन ना लियो, कौनो उपाय करी थे, देखा जात है। मने वो उपाय करबा, बा मार डरिहैं कुल। उन्हें कुल का फोनवा दे, देखी का कहा था। बोल रे बिगड़ुआ। हाँ बोल, का बात है रे? अरे कितना मांगत हो? 20 लाख। ते कह लो बाबू। हमरे तो नाई है। नाई है, गाड़ मरा के लाओ, खेत बेच लाओ, मेहरारू चीज बरन बेच लाओ। कहाँ से ले आई भैया? गाड़ मरा के लाओ साले, अगर लावे को, छोड़ावे को तो लाओ, नहीं तो परपंच ना कर। बप्पा, जौन प्रधनिया वाला पैसवा धरे रहे, आए तो एक ले आओ। ठीक है, ठीक है, हम लेके आई थे। हाँ, जल्दी लेके आओ लोग। बता जो पुलिस उलिस साथे ना आवे पावे। और पुलिस उलिस ना आवे ना तो कहते गाड़ी में गोली मार रहे। हाँ, असलहा देखते हो। भैया, मेरे को कुछ हुए ना। अरे यार, मेरा, या देखो, बहुत गलत जगह पे लगाए दे, शादी वादी ना होए हमार। शादी वादी कैसे ना होई? अरे, जौने जगह बंदूक मारे थे। बस सारे, बात काम का बात कर। तो पैसा लेके आओ जल्दी। ए भैया, आप सुनो, ई के हुआ भैया? अरे यार, कह दो परपंच ना कर, नहीं लाओ, ठोक ठाक दी, छुट्टी मिले, मार दी सारे कहीं लागे। अब वो ठीक है परी। जब ई सार कोनो बात मनता है ना, सटीक ना बताओ कब आई थे, कब ना, तो बप्पा मार लेके आओ जल्दी। हम लेके आए थे भैया, हमरे लड़का को कुछ ना कियो बाबू, कहूँ सब इंतजाम करके लेके आए। बस, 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 लाइन पे आयो। हाँ, देखो भैया, मेरे को कुछ ना कियो, मेरा अक्का लड़का है बाबू। ले हटो, सारे निकल। बताओ, बताओ हाली से बात सारा। हेलो। हाँ, कैसे काम करे थे? कैसे नाई करे खाए, ज्यादा परपंच ना करो, नहीं तो अब्बे इन्हें सवाई दे भी आज। तू सुनो, पुलिस उलिस ना आवे, और सीधी सी बात बताई थे हम। जौन या हियाँ जंगलवा ना है, हाँ। जहाँ दुइ ठो पेड़वा एक्स वाला बना है, हाँ। वही के पिछवा तकबो ई तिरछा है। हाँ। हाँ, तो दक्षिण ओर वही कोनवा पे यहाँ है, उत्तर के तरफ आओ। ठीक है भैया, हाथ जोड़। अरे साले, नहीं दाग दिया, 5 मिनट ना है, कितना टाइम दे दी? 5 मिनट कहाँ, जल्दी कर भाई। काहे काट दिया साले? तब का करी? मने हमहू बतवाई कोनो बात? का बतवाबू, आवत है। ते मियाँ लिहा, कितना देर में आवत है? अब 10 मिनट बताई दिया ना है। झट उखाड़ो ही 10 मिनट, माथा गांड में चढ़ा रहे, पकड़ो, गांड खोस लो मोबाइल अपने। अरे सार, तब मने मासा देखबो कि पैसा देखबो 20 लाख? ए डाकू, मोती आई, खोल दियो। या के झापड़ मारा साले, मुंह तो ऐसे निकल आई। गलिया में गोलिया मारा, भक्क दे जुरते, औकात में आ जाबो साले, अगर मुंह तो तक ना लिहो तो, मुत ले ही। मुत सारे। मुत साले नहीं कर। देखबे हमार? का देखबे? चूतिया साले नहीं कहे। मोती है सार। अब भाई मुतबे के हो भाई, जौन हाल करत तहार हगियो मारबो। अरे सारे क्यों 2 मिनट का टाइम ले? अरे यार, का 2 मिनट का टाइम ले, हमरे ऊपर का करत हो? मासा गांड में चढ़ा रहत है। लाड़े से मासा गांड में चढ़ा। पैसा सार कमाए पे यहाँ, फिर मासा देखत है। आवत होई अब भाई। आवत होई। मार, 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 सारे। अरे, तो चिक्कन है के मामले में? चिल्लाओ ना, ना तो मुंह पियल दिया। जोरते मार देबा, बस फच से उड़ जाबो। हटा लो भैया। काहे हटाई ली? एकदम अरे, साइलेंट हो जाओ बस। हाँ, साइलेंट। डर में सारे कटे उटे कहा जाए, सोच रहे। तो काव का महात हो सार? का महात? अब रुपया दिया है। कहे कुछ कटाई मिस्टेक हो गया तब दिया बस सारा और तो उल्टा का है। दिया भाई? ले जाइए अपन दवाई करवाई। चुप पर है, को जबान निकाले ना मुँह से। मार दे जुरते बत्तीसों दाल ली जाबे घप दे। आवा ना ए बही, कहाँ रह गए हो? का करी, फिर से मिलाई कि दाग दिया जाए? ना आवे तो दाग आवत होई, है त आशा ना रहाओ। पैसा कौड़ी के इंतजाम करे में टाइम लागत है, नहीं लागत है रे? अरे वो चीज है, लेकिन पहले हमार बात सुनो, अगर वह ना आवे तो इन्हें दाग दी, चलो दूसर कहूँ देखा जाए, का करबो नहीं है तब। कुछ इंतजार कैले भाई, दागे कौन फायदा पैबे? कुछ मिली? मिली तो ना कुछ। तब का फायदा निकली? आवा ना ए भाई, बहुत बेजा काम के हो बिलांदास तू। आवत हो यार, चिल्लात हो। पेशाब लाग है कब से, बर्दाश्त किहा खड़ा हान। जाओ अरे सार, तो तुम्हें हम रुआ के जाओ, कहीं ना होते हो। पेशाब लाग है, तो चला जाओ। जाए ना पावे बिलांदास, नहीं तो फिर विवाद हो जाए, मार देब गोली। कहो ना जाए। हाँ, बस थामे रहो। जाओ। आई थे हम। हम बहुत हरामी आदमी हैं, का जाने रहे हो? जुरते मार देम, कोनो कोनो छित्तर बोन हो जाई। तुम चला जाओ तब मोतिया भैया। हाँ, हम चला जाए सर, बस भाग जाओ। चूतिया साले। आवत होइहैं अब्बे। हगाई ली थे अब्बे पैसवा। भैया। हाँ। ये आए हुआ पप्पा। ठीक हो? हाँ। कितना है अम्मा? 20 लाख पूरा है। गिना है? हाँ। हाँ, नहीं तो रात बिरात मार दे, मर जाइए, जो कहूँ एको रुपया कम हुई। खोलो हमें लड़का को। हाँ? खोलो। खोलो। और सुनो, कहूँ सांस ना लिहो। सांस वास नहीं हाँ, लिहो। कि ई सब मामला भवा है। नहीं से एक जन का लइके गए ना, वो ए! हाँ। छोड़ रे बंदूक। ए, छोड़। चल। कहाँ चली? चल, थाने चल अब। पैसा ले, पैसा, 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 पैसा दे। अरे बिगड़ुआ, ए बिगड़ुआ, पैसा पकड़ा। कहाँ ही सारे? यह दिलाए पैसा लेके सारे। ए, हाँ, चिल्ला ना, चल थाने। सथियो बुलाई ली। बुला, उसको भी बुला। कहाँ ही रे? बुला। अरे आए सार, आओ लियो पैसा, 10 लखवा तहार, नहीं हम जाई थे घरे। बुला उसको। कहाँ रह गए सारे हरामी बधाई का हम? जय बलाए लाई साहब हम। कहाँ? थाने चल, चल थाने चल। अरे हम वहू बलाए लाई भाई, आधे हिस्सेदार रहा, हमरे ना एक यार गलती रहा भाई। चल। मारी रातू का? मारे थे दो झापड़। अरे यार, हम कुछ हाथ नहीं लगाए हैं, पूछ लियो। मारे ना है। तो हम सब निकारी थे। साहेब, एका फांसी हुए चाहिए, एका यही चाहे लागे इनकाउंटर कर दियो। अरे प्रधान, तोहरे हम गोड़े गिरी थे भैया। पावर ना है इनकाउंटर करे खरती। हाँ, तो एका फांसी हुए चाहिए। हाँ, हाँ। गोड़े गिरी थे भाई, हमें छोड़ दियो। हम बर्बाद हो जाब, गोड़े गिरी। चल। यह एकरा राम से फोन ना। हाँ। यह एकरा रहा। बिगड़ुआ। वहू का पकड़वाओ। ये का मार ए, बंदूक ए साहब, लेकिन एक मिला और रहा। वहू बुलाई थे। हाँ, वही तो कही तो रहा नहीं रे। रहा, रहा। पकड़ेगा, पकड़ेगा। अरे, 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 अरे। तो मोहित तो है। हमहू प्रधान हन, ठीक है? जान रहे हो, जाल विद्या हमरे अंदर है, हम प्रधान होई। बैठ, बैठ। खाए लिया बहू, गुलाम ना। बैठा है। देखा कैसे ले जाबो साहेब? हाँ? अकेले आए ना, कैसे ले जाबो? पकड़ के बैठ। जाओ, पाप पेलवाए बिना मानो ना। हाँ। हे बाबू, छोड़ दियो। कुछ ना, पकड़। मुँहमा मुतवाए दियो करे। ना बप्पा। हाँ, ठीक। छोड़ दो भैया। छोड़ दिया, चलो तहार जौन हाल करब।